अरे दौरि आओ हाली, गोड़वा में जाँता बान्हा है का? आई तो है भला भाई, मरि जाई का, वैसे हाँफा लागेन। हाँ, बिना हमरे साथ के तोहार एक्को काम नाई होत। बैठाइ लेबो बगले तब कुछ होई। कहो, का बोलावत रहो? कहाँ गा कलुआ सार? न जानी कहाँ बहुत बिलात है। वैसे तो हमार जिउ एतना कच्चा होइ गा है कि अब हम तुहसे काव बताई। तब चलो लगाओ तू, हम बाली घास। कहो मने तहार अकिल बुद्ध जरि गा है, हुआँ रसोइयो थामी, चउओ चांगर हमहीं देखी। अब बहरो काम हम करी कि घसियो ओसियो बलाई हो। हमार तो एतना जिउ कचाहिन होइ गा है कि हमार मन कहत कुल छोड़ छाड़ के हम चली जाई, 4 बरस का डोल जाई अपने नैहरे। मने वो कलुआ झटलुआ हेरे के बजाय तू हम्मा हरदम हेरा लो। मरद होई के तुम्हें देखे के नाहीं चाही, कहाँ बात बिलात है, कहाँ जुआ तास सुर्र खेलत है। अभी उन्होंने बीच ठू लवंडिया पकड़ाए है तो वह फोने पहिया बतुआए रोज, तो हम ही पकड़े वाली होई कि पकड़े ना है। अब हमार इहे काम रह गया, टुबह हल्ला पैदा कइ दिहे वही खेरी हरदम। मारी पकड़ी गन्हवाए हो। अरे ओकरे गाँड़ी हरदी नाहीं तू लागइ देबो। ऐसे तू जौन छुट्टा चिरिंगन का घुमावत हो ना, वैसे काम नाहीं लेत हो। आई बार देखो कि वैसे खड़ा होइके रोडे वोडे पहिया नहरी वहरी भाँजी पार दिहे, बहल्ला है। रह जाई तोहरे सामने में अखिए देखे हो रड़ुआ। जाई के जहाँ कहूँ हुआँ वन्हा हेरी के लाई के अब घास कटाओ बलाओ और साथे साथे खेते बारी मन्हा लिहे रहो। तब तो होई जाई उनका बियाह गमन, वंश जाग जाई तहार, नहीं वंश तहार वो दहरद होई जाई। ना बलदे होई गयो तो कहो का। का खड़े खड़े सरापति हो? इतना तो नाहीं सोचत हो कि इतने दूर से घास काट के ला है, तो ला अपनहीं मुड़ो धइलो। नाहीं धइले अब हम। तोहरे बाप पूत के नाते तो हमार उमेर कच्चाहिन होई गा है। हम भाई आज डोल जाइत है, जब हम डोली जाबे तब दोनों जने ना साथे बनाओ खाओ तो कहो का। हमरे रहते भरे में तोहरे लोग के पंख जाम है, उड़त हो चरबियान हो। आज हम धै उठाई ली थे, निकल जाइत है अपने अम्मा लगे, बोलउतो रही कई दिन से, क्या बहिनी घूम जाओ। अरे सुनो तो। हम नाहीं सुनब। तू ही बढ़ाए हो, जब डोल जाओ ना तो बाप पूत हम कुल जानी थे, बनइबो खाबो आराम से। हमरे रहते हम भूजत हो। लागत है आज चली जइहें अपने नैहरे, मनिहे नाई। सार बहल्लो बियाह उआह लाग रहा, होई वही जात, तब मारे लफड़वे शुरू होई गए। न जानी काई कौने नक्षत्र में कांड हा लड़िका सार पैदा होई रहा, कांड करत रहा था। अब से अगर ओकर कहूँ बियाह लागे तो हम जुरतिन कइ डारब। हाँ, कम से कम एक ठो पतोह आ जाए, दुइ कौर मिले तो। कचाई गई हमार मेहररुआ बनावत खवावत। आज नैहरा से गई, चली जाती नैहरे। ओहो सरऊ, तू पैंट, बूशर्ट, जूता, मोजा चढ़ाए हरदम बनावटी हीरो बना रहत हो। तुहिस कचाक सरऊ, तुहिस कचाक तहार महतारी चली गई नैहरे। अब हम रोज अताए पंछियन अस घास हेरी थे, हर वहर काटी थे, लाई थे, अकेला बाली थे, खनौ ना एक कौर त बना के रखे रहत है कि खाई ली। बप्पा हो, ये रोज रोज का हमसे ना हो सकत है। ऐसे चार बात रोज तू बोलत हो, जब से अम्मा नैहरे अपने चली गए। तुहूँ होशियारी अपनाए हो, अपना घूम घूम टहर टहर एंजॉय करके घास काट के लावत हो। अब ऐसे चार बात हमें सुनाई दिया करत हो, बस हम तोहरे डर के नाते खाना बना के धई दिया करी थे। आज हम कुछ नहीं बनाए, जाओ। अभी रोज रोज का नौटंकी हमसे ना हो पाई। अभी काल तरकारी भात बनाए हैं, परसों का बोले, केराव छौंके रहन और चाह। फिर सोचत हो आज कुछ बोल के बनवाई ली। आज कल्लू नाई डोली है, चाहे जौन, चाहे जितना बोलो, ऐसे सुनब। तो सुरकऊ तू जवान जुहान होई गहो, एक कौर बना के नाई खवा सकत ही रे। तो जा, जा, जा हंसिया ले, ऐसे गल्ली गल्ली घास हेर खेते खेते हमरे घर। और काट के बाल का सरऊ और चौवा चांगर भिड़ा दिया करो, हम बना लेब खाना। हम घास वास काटे किनारे नाई जाब, ये का हम पहले बता दी था। हम कक्षा 1 से 2 तक पढ़े है घास काटे कत्ती। बढ़िया फर्स्ट क्लास साइन आपन हम बना ली था, कल्लू लिख ली था एकदम। ससुर कऊ खाली नाव लिखे भरे के तू पढ़े हो, सोचत हो जग जीत लिहन। तब काहे इतना हमें कचवाए हो? लगाए दो कहूँ हमार बियाह गौन आए, जा हमार मेहरारू बनावे खाओ। सारे मने तब कत्थू लायक होबे करते तो अब लाइन लाग रहत, समझे? आज पढ़ लिख के तक कुछ पाए गए होते ना, अब बरदेखुवे आया गोड़वा धरता हमार। काहे 60-70 बीघा के जोतार हो आवे के नहीं चाही बरदेखुअन का? अब 20 ठो चौवा चांगर राख के इहिम कन्हमाए हो घर, बड़ मनई अस, अब दूध बनाए लो कहूँ और ऐश करो। अब देखो बरदेखुआ के लाइन लाग जाए, तब जे आवत हुई ते कहत हुई बपवा सार गली गली घास हेरत है, अब किसान मनई है, भाग चलो। यही फैशन में, यही फैशन में बिलान जात हो ससुर कऊ। ले जा, ले, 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 ई घसिया ले, चल लगाए दे, हम बाल दी। और तरकारी वरकारी त काट ले, हम पिसान सान दी, रोटी तरकारी बन जाए आज। एक बात के 100 जवाब नाई दे पाई। हम कह दिहन आज हम नाई बनाइब तो नाई बनाइब। तो का खाबे रे? जाइत है अब चौराहा पर फुल्की उल्की टिकिया उकिया चाट वाट उधार खाए लेबे, जब अम्मा आई है मांग के पैसा दे दिया। वैसे ना तोर नकिया कटी उधार जब खाबे, हाँ? हम तो ससुर कऊ अपने जंगरे आपन काम करी था, तौन तो तू कहत हो कि तू ऐसा ऐसा काम करत हो कि बरदेखुआ लौट जा, तो ससुर कऊ तू गल्ली मोहल्ला में चौराहा में उधार खाबो तब ना बरदेखुआ लौटिया, हाँ? कहिया लफंगा है सार कुल दुकनिया पे उधार रहत है। हमार पतवा लगाए लिहे बरदेखुआ, तहार ना लगा पइहाँ कि लड़कवा कैसा है। हमार टेंशन ना लियो, हम रोहिणी मिश्रा बुआ के यहाँ चला जाबे जौन बस्ती जिलो खाई। हाँ, रोहिणी मिश्रा बस्ती जिलो ससुर कऊ बुआ बनाए हो, तहार धरता ही तुहा खवइहाँ, तुहा क्यों नहीं खवा पाई? अरे वह मिसिर हुआ तो हम तिवारी हुई खवइहाँ, भले करिया है ऐसे का। ससुर कऊ जब माई दादा की इज्जत करबो तब एक कौर तुहा दीहाँ, ना जुरते कह दीहाँ कि तू दखिनहा भौजी के सतावत हो, भाग जाओ। सही बप्पा। तब और का? तब ना हुई चला जा वहीं से अमेरिका, बुआ रोहिणी मिश्रा बुआ बिटिया रहत ही वहीं, उनका दमादो। सरऊ नहीं का कक्षा 1 से 2 तक तू पढ़े हो, लिखत तो तोहरे ढंग ना है, अमेरिका में जाबो। हे बप्पा, तू हमार खड़े खड़े दिमाग ना खराब करो ना, हम जात ही टहरे घूमे। अब हम लौट के आई तो कुछ ना कुछ आज बनाए रहो, चाहे तहरिये बनाए डारो। आज हमहू कुछ नहीं बनाए बब्बा, जाए तो गाय लगा के पी लेब दूध, छुट्टी। ठीक है, जौन मना कही तौन करो, हम ना परेशान करो। हम एक बात का 100 जवाब नहीं दिया चाहित, का 20 दाईं कही था। कहूँ बियाह लागे हमार लगाए दियो और कह डारो, आ जा पतुआ, हमहू दुइ रोटी मिले तुहू, और अम्मा तो रिसिया रिसिया हरदम नैहरे चली जानी, वजाल कराए। भूजे बहाए हई, मिल जात कौनो चाहे पैसा लइके करे खुद तेकर हम कई दीत बियाह। ते का दहेज देत, उल्टा हम ही दे दीत। बहुत होशियारी में रहे, सोचत रहे कि अब ऐसे ऐसे डांटब फटकारब कलुआ का, तब रोज बनाए दी, रोज डरा डरा खाना बनाए देत रहे ना, अब आज नहीं बनाए, अब आज का, अब आज से कहियो नहीं बनाए। इतना नात बात इनके पसरा है, कहूँ बियाहो ना हमार लगाए पावत है कि लगावा, केहू से मुँह खोल के कहबे नहीं करते, कहाँ लागी। का हो झिंगुर भैया, अरे दादा, का सबेरे सबेरे घास वास काटे चला जात हो? का करी बाऊ, ना काटी तो दू ठो चौवा चांगरा कहाँ खोल दी भाई बिलाए जा। कौनी वर तू डड़िया परे हो सबेरे सबेरे? बस ऐसे डड़ियाए गए रहन, एक ठो मोबाइल लिहे रहन लोन पर, तो वही का किस्तिया कबो भर पाई था, कबो ना भर पाई था। तो वही जाइत था छोटकी बहिनिया के यहाँ, अगर दे दिए 2-4 हजार रुपया उधार, तो 500 रुपया महीना दिए के रहा था हमें किस्तिया मोबाइलिया, तो 2-4 महीने के जरूरे कुछ वफा पाए जाइत। ओकरे बाद बकिया किस्तिया जमा करे कती चला जाब बम्बई उम्बई, वहर तो अपन भर दिया भाई, छुट्टी मिली। मर्दवा, कवन ऐसन ऑफिस का काम करत रहो कि फोन बिना इतना जरूरी रहा कि फोन लोने में निकाल लियो हो? तब का करी बाऊ, मेहरारू से लड़ी दिन रात, हाँ? फोनवा वोनवा रहा था मर्दे तो अपन कुछ लगाए के रात भर देखा करी था। अब बस अपन सझइये बना खवा के सूत जाती साथे। तो चली रात भर पकड़ पकड़ लड़ी, ऐसे अच्छा अपन मोबाइल देखी, वह खोल ली थे, देखी सुनी थे तो उन्हों बगल से लटक के देखा करत ही। नहीं तो खाली तुर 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 रात भर झगड़ा होत रहा दोनों परानी। खाली मुँह बंद करावे कती मोबाइल ले लिहो, हाँ, कि मेहरारू से लड़ाई झगड़ा ना हुए। हाँ, हाँ, समझ तो गयो। का करी बाऊ, हो कुल दिक्कतिया हमरे हो। तो लाए ना ले तो एक ठो फोन तू हूँ। अब देखो मर्दवा तनिको नहीं बाजी। वही मोबाइलिया में बाझ रहबो, मेहरारू से बाझे टाइम नहीं मिली। वो कुल बात ना है मर्दवा, काम चलाऊं तो फोनवा हमरे एक ठो है ये है। हाँ, तब कौन बात है? अरे यार, शायद रिसिया के चली गई नैहरे भाई। वो काहे हो? अरे यार, अब का बताई बाऊ, हमार बेटवा तनी हरहट ज्यादा है, जनता हो। ओकर आजी बाबा इतना ओका दुलारा कई दिए हैं। सार, अब तू अपने गाँव जवार के बगल के मनई हो, अब तुमसे का बताई, मने ये कमवा नाई करा चाहत है। यह शायद नंगान है, कहा था हमार कहूँ बियाह लगाए दो, मेहरारू आए जाए। बाऊ, यह शायद बनहु खाए में बहुत दिक्कत होता है, जब से चली गई नैहरे, तब से ऐसा हम अपने खेतों काम करी थे, चौवो चांगर संभारी थे, हो जा खनो पानी बनाई थे, दू रोज चार रोज डेरवा उरवा कोका कैसो डपट उपट के बनवा लिहन, अब कहा था नाई बनाई। तो खेती बाड़ी लम्बी चौड़ी है, बाग बगीचा तोहरे इतना लम्बा चौड़ा है, तो काहे ना कह डारते हो? अरे तो कौनो आवे तब ना कह डारी, अगर सारे दुई दुई बियाह छुटा जनते हो। तो इतनी छोटी सी बात, बियाह है, कौन टेंशन है? कहो लगाई तो लगाओ बाऊ कहूँ, अगर एकर बियाह कहूँ लगाए दियो ना, तो मुँह मांगा तुहूँ देब जौन तू कुछ कहबू। अरे हम्मे का देबो, तोहार पुरान यार दोस्त वही गाँव जवार कर, हम्मे रहाई दियो, बसरते तोहरे लड़के के बियाह पक्का है लगवाए देब कहूँ ना कहूँ यसो। हाँ तो तनी जल्दी किहो, काहे से भाई हमार मेहरारू हरदम रिसिया रिसिया चली जाल करती नैहरे। जान लो महीनवा में 4-6 दिन तो हमें चूल्हा फूंके के रहत है, वो कुल से मिल जाए हमें छुट्टी, घर में केहू रियंगी जाए। बस बस टेंशन ना लो, एक जगह हमरे दिमाग में है, देखी थे बात कही के। ठीक है बाबू, तब जाओ जाओ, तुहूँ जाओ निश्चिंत होके घास वास मोड़े पला दे हो, तब जैसन होई आगे बातचीत करके तो बतायो हमें, तनी जल्दी ये किहो। ठीक ठीक ठीक। हाँ सारे बियाह गौन करके झंझटी से छुट्टी पाई। ऐसे काम नाई चली। यानी के करियवा लड़के के बियाह का हेरी था हम साइकिल से दौड़ दौड़ कि गद्दी से गोड़ कट कट जाता हमार। अब यह काम करी, इनसे लेल करी हम कुछ खर्चा बर्चा, तब हम इनके लड़के के बियाह हेर पइबे। हो गए अपने छोटकी बहिनिया से मोबाइली का पैसा मांगे कि लोनवा भरा करी धीरे धीरे, जाए दिल्ली बम्बई कमा के तब तोकर पटाई दीत, उहो बहाना मार दीस। अब तो हमरे मोबाइल की किस्त हमरे मूड़े पर, लोन नाई चुकता हुई तो हमार फोनवे बंद कई दी। अब यही बियाह लगाओ बहाना, यही बाप का चूसी और मोबाइल के रुपया निकाल ली। कौने गाँव का आई सार्यक, कहाँ अकिल दौड़ाई कलुआ के बियाह है। आहा हा हा, आई गे दिमाग में, आई गे, आई गे। बहुत बढ़िया दिमाग में बैठल, आओ चली वही गाँव। पहुँच तो गए न बाऊ, हऊ है घरा हुए। चली देखी उल्लू बना के केन पटरिया ले जाई हवा। अरे हाँ कहे हाँ, अगर कराए ले जाबो हमरे बेटो के बियाह तो तुहाँ कुछ देबो करब। देवे लेवे का अलग का बात है, ऊपर से चूस ले बलगस। नाई हरे बहिनी, अब एको ढीलो ना है तोहरे मुड़ो। तब का खबर खबर खजुआ आला रे अम्मा, बिना चोरे के चोरी नाई होत, सुद्धे देखी। हाँ हाँ बहिनी, सुद्धे देखेन हो। तो ना हो खुटुक्की मारता अम्मा। भौजी पाए लागी। क्या हो भैया, तुहा तो पहली बाजी देखी था हम। अरे भौजी, हम तोहरे मर्द के दोस्त होई, बहुत पुरान दोस्तवन के होई। हमहू रहन बम्बइये, अभी कलिया परव आयन है, तो जैसे घर आयन तैसे हमें सुनाए पड़ा कि का बोले 4-5 साल से हमार दोस्तऊ गायब है, ना आई आए। तो कहन लाओ जाई उनके घर तक पहुँचे के चाही, भाई पुरान दोस्त रहे, वो कहूँ अलगे कमाए धमाए लागे, हम अलगे कमाए धमाए लागन, तो अपन लिंक छूट गए, ना ही उतना बात व्यवहार रह गए। वकील तो हमारा फर्जवा है ना उनके दुआरो पावे का, तो कहन लाओ टहरी आई। बैठो भैया। यह बिटिया बा हुआ सयान होई गए। हाँ भैया, यह बिटिया बा हुआ, यक्का बिटिया बा हमरे। अरे हाँ, वह अगर रहा होता तब तक और नंबर लाग होत। अब वो नहराए हैं, इतना दिन होई गए। वकील तो भैया कबो तहार नाव गाँव नाई लेत रहे कि हमरे कोनो एक ठो बहुत बढ़िया पुरान दोस्त हैं। अरे तो भौजी, अब देखो बचपन से हमरे लोग एक स्कूल में पढ़त वढ़त रहन, वो दूसरे गाँव, हम दूसरे गाँव, दोस्ती बहुत तगड़म रहा। 1-2 साल उनके साथे बम्बई कमानो होई, ओकरे बाद वहीं से फिर दोस्ती छूट गए, इनका शादी ब्याह होई गए, हमरो शादी ब्याह होई गए, फिर उतना वो नाई रह गए संपर्क। हाँ हाँ, ये तो है, ये है। हमें तो इतना नाई मालूम, हम तो जानी जियत जागत हैं, कहूँ हाँ कमात धमात हैं अपन परिवार लेके, लेकिन जब आया नहीं तो सुनाए पड़ा कि मने 5-6 साल होई गए घर ही नहीं आए। तो ये का होई गए, कुछ मने था चला? हे भैया, वही कोरोना में गए रहे कमाए, ओकरे बाद से नाई आए। लागत है कोरोना में होई गए रहा होई। अब कुछ भी होई सकत है। अब जब अरे मरे के सूचना ना आई है हमरे लगे, तो हम तो अब यह मानब ना कि हेराई गए कहूँ। अब भैया मिला उला कासा हम हो छोड़ दिया है। इतना अब लम्मा होइ गए तो हमें नाय लागत अब अइहैं। होइ सकत वही कोरोना में कुछ ऊंच नीच होइ गए हो, अब का कही हमहूँ अपने मन मुँह से। और तो मने भौजी कहूँ बिटियो बियहवा हुआ लगाए उगाए हिउ? कहाँ लगाए ही भैया, कहूँ एक्को सुतार होत तोहरे नजर मा तो बतौतेउ। अरे हाँ, हमहूँ कबे के छुट्टी पाए जाइत। तो का बोले, अब बियहवा बिटियो कइ देबू तो तहार का होई, अकेल पर जाबू? नहीं तो हमहूँ इहे चाहित कि कहूँ ऐसने जगह बिटियो बियहवा करी, जहाँ बाबू चली जाई, हमहूँ वहीं रही, और का करबे, अकेले हैं डुडुआ, बिटिया लगा परी रहब। तब ठीक है, एक बियाह हमरे दिमाग में है भौजी, बहुत बढ़िया है। कहाँ भैया, कौने गाँव? देखो, 60-70 बीघा तो खाली खेत है, बाग बगीचा है, पारिवारिक 40-50 परिवार घर मा है, देवरान जेठान सब मिलाए के। लेकिन तो सभे आपन अलगे अलगे बाँटे हैं, अपने अपने बखरी में, मने सब अलग अलग खात पियत हैं, बकिल तो बाहर के मनई नाई जान पावत कि बाँट भा है कि नाई। और तिउ त्योहार के दिने एक्कम बनत है सबका खाना। तब तो बड़ा मनोरंजन वाला परिवार है, हँसे कुले खेले खूब मिली हमरे बिटिया। हाँ, हाँ, हमें नाई शिकायत है। तो ना हो भैया, बातचीत करो, वहीं लगाओ। ठीक है, तो आप निश्चिंत रहो हमसे, हम चल के बातचीत करी था पहले उनके घरे, तब बताइब आपका। अरे, बहुत संपन्न परिवार है। ठीक है, तो जैसन होई भैया बतायो, और पानी वानी पी लियो। या बिट्टी जा पानी वानी ले आओ चाचा कत्ती। नाही, रह दिया जा भौजी, पानी वानी रह दिया जा, परेशान ना हो आप लोग। बस हाल चाल अपने दोस्त का पुरान रहे, जाने आए रहन, बकिल तो अब हमरे जीते उनका बिटिया ऐसा परी रहे, ई ठीक नाई है। अरे वो बड़ा बढ़िया मनई, हमार बहुत हितैषी रहे। हाँ, तो इहे जान लो भैया, दऊ तुहे भेज दीन। हाँ, तो निश्चिंत रहा जाए, हम अपने दोस्त का वो पूरा करब। हम बताई थे जहाँ तहाँ आप कह दियो, हमारे परिवार के रहा था जाओ, तोहरो मनोरंजन होई वहीं। ठीक है भैया, तो जैसन होई बतायो। ठीक, ठीक भौजी, ठीक, जल्दी बताई। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। चलो भैया, काम बनी गए। मेहरारून का मूर्ख बनाए बहुत आसान है। सुने तो रहबे करन हमरे गाँव किनारे के जवार एक बात होती, एकर मर्दा 5-6 साल से हेराई गा है। लेकिन तो अब दोस्त बन के आए, बियाह तो तय कराइन देब कलुआ का, लगे हाथ हमरो इनकम होइ जाई। देखा क्या आइडिया लगाया। अब लाओ जाई यही लगा रे झिंगुर किहाँ, चट मंगनी पट बियाह कलुआ, और हमरो होइ जाए जियब गरम। ए, वाह, वाह, आवत है। हे बप्पा, इन्हीं से हमरे बियाह बतिया चलावत हो ना, सैतिया? हे हाँ रे, हाँ, उन्हीं तो हुआ। का हो झिंगुर भैया, अरे, जब देखो खेतवे में रहत हो। हाँ बाऊ, सींची तूची था शायद खेत का करी है, देखत हो कुल लगाए है पाइप वाइप। बान्हे बून्हे तो कलुओ आवाज सुनी से काम, जब जान के कि हमार बियाह लागत है। बियाह लागत नाई है, असमन जानो पटरियाए गा है। फुरे बाऊ। हाँ। आह, मजा आई गए, मजा आई गए। अरे ससुर को बिहवा होए दियो तब मजा आवे। हाँ, आज वैसन मजा आवेला। सुनो बाऊ, एक बात है। का बाऊ? देखो, ऐसन है ना कि लड़किया का बपवा कोरोनवा कलवा में गहा हेराए, गरहा कमाए, तो माई धिया खाली रहत ही, मायू बिटियो। हाँ तो? तो बाऊ महतरिया ओकर कहत ही कि हम बाऊ ऐसने जगह कहूँ चाहित अपने बिटियो करे कि जहाँ जाई अपनो रही। बिटियो के बियाह के बाद अकेला कहाँ डुडुआ? अरे वाह, एक के साथ एक फ्री। हमें तो बाऊ एक के जरूरत रहबे कि हमार मेहरारू हरदम रिसिया रिसिया चली जाल करत ही मर्दवा। कम से कम समधिनिया हमें बना खवाई तो। वाह रे ऊपर वाले, क्या तेरा खेल निराला है, बेटे के साथ बाप का भी ताला खोल डाला है। देखो बाऊ, ऐसन कुल बियाह बड़े भाग से मिलत है, जौने से बेटउओ खुश रहे हो बपऊ। मर्दे तू बेटउआ के छोड़ी अपने खुश हो। ओ अरे नाई, जैसा हमार कहे के मतलब है कि हमार मेहरारू रिसिया रिसिया हरदम नैहरे चली जाती तो जाल करी तो हमें कोनो फर्क नाई पड़ी समधिनिया के रहे से। बजाए जितना जाए खुए। हाँ तो सुनो बाऊ, देखो हम बियाह तोहरे लड़का के हेरत हेरत बीते 4-5 दिन से कम से कम पाँचन हजार का तो पेट्रोल भूज डारेन मोटरसाइकिल से। और हमरे मोटरसाइकिल का टायर अलग घिसी गए, सर्विसिंग अलग मांगत है गाड़ी। अब बाऊ चली तो मंगबे करी, चली तो टायर घिसबे करी। हाँ तो तू कहा का चाहत हो? यह कही थे कुछ नहीं तो 2-4 हजार तो दइन दियो। भाई देखो इतना बड़ा काम करी थे, तोहरे कलुआ बियाह कराई थे, वो एक के साथ एक फ्री, मने समधिनिया तोहरे ही लगे रही हरदम इर्द गिर्द। यहो बात सही है। अच्छा तो हलो ना, अब गिने के परी, गिन ली पैसा। हे बप्पा, गिनत का हो? बिना गिने उठा दियो। अच्छा लो, हलो ले लो। कुल मिला जुला 3-4 हजार होबे करी। चलो तो ठीक है, कोनो बात नहीं है। सुनो, कोनो दिन तारीख एकदम मुकर्रर कर लियो और फोने फाने पहिया समधिनिया से बात कई के अपने मन से अपन तय तुआम कर लियो, कहाँ करबो, कस करबो, कस नहीं। ठीक, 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 हमें खाली नंबरवा मिल जाए बस, हम फिटियाए लेब अपन कुल। ठीक है, तो हम चलित है, जैसन होई तैसन आगे बताई। ठीक भैया, ठीक, ठीक। अरे हम निश्चिंत हो गए, एकदम बढ़िया निश्चिंत कह दियो। बिटियावा कैसन ही? अरे बिटिया, तोहरे बेटवा में नाई लागी, बकिल तब उहे वाली है, गोरहर गोरहर सुन्नर, यो बढ़िया शरीर, न ढेर मोट, न ढेर दूबर, न ढेर बड़ी, न ढेर छोट। अरे वाह रे ऊपर वाले, क्या खेल खेला, काले के साथ गोरा दे देला। अच्छा तो चलित हम। हाँ, हाँ, चलो बाबू, निश्चिंत किहो, बहुत बहुत धन्यवाद तहार। चलो भैया, आज के बियाह तो बढ़िया होई गए। हे, तोरे नाते तोरे बियाह के चक्कर में 4000 रुपया चला गया हमारे 1 मिनट में फुर्र से। जा, जाई के खेते का पूरा पाइप वहीं से बटुआई के दूसरे खेत में लगा। ठीक, ठीक, ठीक बप्पा, ठीक करे, हम फौरन गए, ज्यों गए, त्यों वहाँ का पाइप उठा के दूसरे खेत में लगाई थे की। ससुर को बियाह के नाम पर इतना खुश हाँ। 4000 तो पाए गए, 4 महीना कैसो घुसकी। 4 महीना तो लोने क अब चिंता ना है मोबाइल के। बकिया रह जाई 50,000। 50,000 तो सोची थे बियाह के बहाना जल्दी झटक ली, जौने से फोन का चिंता एकदम से दूर हो जाए, चाहे बम्बई फिर जाई चाहे ना जाई। बाबू लड़की के महतारी से ओकर नंबर वंबर लाई आई, दे दी इनके लोग का, बातचीत कराएं। हाँ, फिर आपस में समझ ले कैसे करे का, कैसे नहीं। तो ठीक है बाबू, समधिनिया क फोन नंबर दइ दिहन तुहाँ। अरे हाँ, अब आपस मा दूनो जने बातचीत कइ लिहो, वैसे हमसे तो कही है। हाँ, काव कही है? हमसे इहै कही है कि देखो बाबू, हमार मरद 5-6 साल से हेराइ गए, वैसे नाहीं आवत है, का जनी कोरोना में मरि गए कि जी गए, काहे नाहीं आए, बहि बिलाइ गए। तो हम भैया देखो, अपने आप का हम सुहागिनौ मानित है, काहे से हम हेराए का समझ लिहे ही, वरना कि हैरान है, हम ई सोचते नाहीं कि वह दुनिया में नाहीं है। अरे तो बिना लाश वाश के प्रूफ के कौन मेहरारू अपने आप का मान ली कि हम विधवा हई? तो वह तो कही था, तो कहत रही कि हमार मरद तो है नाहीं जिंदा कि मने हम कौनो हिसाबन बिटिया का हाथ लाल पियर कइ पाई। तो कहा का चाहत ही समधिन? अब नंबर दिहे ही, बात कइ लिहो, कहे तो हमसे इहै सूचना दिही है कि कहि दिहो 11 मनई चला अइहैं। और उहो बाऊ कही है कौनो अंदिर मंदिर से बियाह कइ दिया, बारात वारात ना लाओ। तो 11 मनई कौन जरूरत है जब मंदिर में होई है? कलुआ चल चला, हम चल चला चली, तू चल चला चला, होई जब बियाह, काम खतम। वही लगे लड़की देख ली, पसंद आ जाए, वहीं जुरते जयमाला डाल दिया। और जौन ले दिए क होई हम समधिनिया दइ दिया। ठीक है, ठीक है, तो हम चलित है। अब जाने रहो, दिन ठिकान दूनो जने आपस में बातचीत करके सुलटाए लिहो, वही हिसाब से हमें बताए तो हमहू चला चलब। कौने मंदिर में? अब मंदिर तो आपन जवार बताई है कि हमरे जवार के मंदिर है। चलो अच्छा, ओकरे बिना नाई बगदी, आपन एक ठू चरपहिया लिहे चलब ना, वहीं बैठ के चला जाई। वहर से समधिन चली अइहैं। हाँ, वहीं में हमरे बैठ लिहैं। ठीक, ठीक। लड़की के साथ साथ समधिन जी बहुत पसंद आयु। हले भाई समधिन गिफ्ट रखो, ये हमार तहार कुल सामान है। हे बाऊ दइ दियो हो, हऊ कनवा का सोनवा वनवा वाला समधिन का, और रुपयो दइ दो हमरे तरफ से। मर्दे तू कुल समधिने समधिन करे हो, आखिर बिटियो कुछ होत है कि नाहीं हो? अरे हमार कहे के मतलब है, बिहवा होइ जाए के बाद मलकिनिया समधिने तो रहिहैं। आखिरत में बिटिया के सथवा जइहैं तो कौनो चीज लाइब, दियब, लियब, पकड़ाइब तो समधिने के तो दियब। वह घरी मलकिनिया हमारे नहीं तो रहिहैं। ये ससुर को अपने जुगाड़ में होइगा। हले लियो। बप्पा हो, सथवा लिहे चलो, जानो कि नाहीं? अरे ससुर को, तुहसे ढेर तो हम परेशान है, काहे घबरात हो? लड़किया हमार आप लोग का पसंद आए ना? हाँ, हाँ, बिल्कुल, लड़किया पसंद आइ गई। अब हम तो सोची थे कि जयमाला वायमाला पहनवाइ दी ही लागे, अब चलो। अरे ऐसा कैसे कि जयमाला पहनाइ दिहा जाई, अबहीं समीज सलवारे में बिटिया आही। अरे लहंगा सहंगा सिवाइ दी, फिर नाई कहीं मंदिरे मा, दूसरे घरी टाइम निकाल के आवा जाई, जयमाल वयमाल पड़ जाई, तनिक सेनुर वेनुर लड़का लगाइ दी मांगी महिया, सेनुर दान होइ जाई। अभी तो वैसे हम खाली लड़का देखे के मारे आए रहन कि आप लोग लड़किया देख लो, हम लड़कवा देख ली। ई का हो? ई तो हम तो सोचे रहन वही लागे कुल होइ जाई। अरे तो खीरा खा के ढेपी तीत करबो, धैर्य धरो जैसा और धरे रहो। तो कै रोज का तिटारा जात है? अब ज्यादा नाहीं, बस 2 रोज का टाइम और दइ दियो। ब्लाउजिया पेटीकोटवा कुल सिवाइ दी बिटियावा का सड़िया पर की, परसों नरसों आई जाओ। 2 रोज में का बिगड़ जाई? 2 रोज रुके परी रे बाबू। तब तो हमार आज के कपड़ा बेकार होइ गए। अब हमें फिर से लेके परी बियाह कर कती दूसर। चल अच्छा, कौनो बात नाहीं है, लइ दे बैठू और का। जैसे कुल रुके तैसे 2 रोज और रुको, हम बर्दाश्त कर सकी थे, तू नाहीं। ठीक है समधिन, अब 2 रोज से और बाहर ना घुसका जाई। नाहीं, नाहीं, बिल्कुल नाहीं, बस 2 दिन में सी उठी हमरे बिटियावा का, जानकारी के जनी ही ना, सी दी हवे। कहो, अब बाऊ जौने दिन बियाह होई, वहू दिन कुछ दिए परी, हम तो कुल्ला अनाज देवे कत्ती। तब का करबो, जब पलन में बदल बैठी। अब हम तो इहै जाने रहन कि आज बिटियो विदा कइ दिहैं। अब दइ दो जौन ला हो, बियाहवा मा ना होई, एक ठू सीकड़ उकड़ दइ दिहो और का। ठीक, गोरहुअर का चीजिया तो आजे दइ दिहन, तो वह तो कही था, बियाह में ठू और कुछ चीज बिखो पकड़ाइ दिहो पतोहिया का और का। ठीक है, तो हमरे लोग चली थे, जैसन होई फिर आप फोन करो तो हिसाब से आइ जाब। ठीक, ठीक, ठीक। ले समधिन जी धइ लो कुल। लावा जाए। बप्पा हो, जब लड़की हमरे हाथ आज ना आई है ना, तो फोन नंबर में मांग लो, हम कत्ती कम से कम उनसे बात करा करब। आखिर अब हमरे मेहरारू हुए जात ही। अरे अब तुहरे 2 रोज का नाई बर्दाश्त है। काहे, तू तो समधिन का नंबर पाए के गच्चा हो, हम का करी? ऊ का बोले समधिन जी, ऐसा करा जाए, लड़किया का फोन नंबर लड़को के दइ दिया जाए, आपस में दोनों बातचीत करा करिहैं। अरे हाँ, अब तो देख देखौवल होइ गए, एक दूसरे को होबे करें। ये हमें कौन टेंशन का बात है, काहे नाहीं दियब तो नंबर। चलो पाए जाओ नंबर बतवाओ। हम तो सोचे रहन समधिन ही लगे चला चलबू, तब अब गड़ियो उड़ियो बनाए रहन। कौनो बात नाहीं है, अब की बना के लावा जाए तो हम पैसा दइ दिए, बात खतम। जात जनाई दिहो। अरे अच्छा रुक जा, संभारी था। नाहीं, नाहीं, ऐसन कौनो बात नाहीं है। हमार कहे के मतलब रहा कि ड्राइवरो परेशान भय ना दुइ दुइ दाईं। लाओ दियो गिफ्ट, तू बात ज्यादा बढ़ावत हो। लियल जा भौजी जी, ओकरे बाद हमरे लोग चलिए गाड़ी मोटर में बैठी। धइ दे भैया, और जान लियो परसों नरसों मुलाकात होई। मुलाकात का अब सथवे चले क है। हाँ, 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 चलो हो, चल रे बाबू, नाहीं लिखा रहा आज की समधिन बैठ के चला साथे। हेलो, हेलो, हाँ समधिन, अच्छे हयू? अरे कपड़वा लत्तवा सीगा पतोहिया। बस, बस समधी जी, सी उठा है, वह नरवा अरवा नाहीं डाला है सायमम। और समधिन जी, जब से तुहैं देखे नी, कान कहे कि चेहरवे नजर आवत है कि ऐसा जैसे लाग रहा था कि समधिन से हाल चाल लइ ली। अरे समधी जी, हम कही थे कि अब रिश्ता हुआ लाग गा है, तो जेकरे दिल में अपनापन रही, तेका चेहरवा नजर अइबे करी। और कहा जाए, मलकिन आपके आई? मलकिन के ना पूछो, मलकिन अगर बरोबर होबे करती तो काहे समधिन हेरित। का कहा जाता समधी जी, सुनान नाई? हाँ, वो हमार कहे के मतलब है कि अभी नाई आही। अब वो यह बीचे आवे या ना आवे, बियाहवा कई लेख है बिहान परम। जानो आज बीतिन के बिहानो बीत जा, परसों अब ही है। अब उनके आए या रहे, कौन उ है, गए ही नैहर का है, अब समधिन तू आई जाबू, उनके जगहिया पर रहबू तो कौनो तकलीफिया तो होई ना, जैसे खाए पिए। ई तो है ही है। अब भाई जैसे मुँह खनवा बनावत ही तोहार बिटियावा खाची, तो वैसे यहूँ बिटियावा दमदा खइहैं, तू हम ही बेसी रहब। अच्छा ठीक है समधी जी, रखा जा। बिटियावा के ब्लाउजिया के बटनियो मांगे नहीं जाई, दई आई जे लगावत ही, काज बटन बाकी है ब्लाउजवा में। अच्छा, अच्छा, सयवा का नरवा डोरिया बाकी है, ब्लाउजिया बटनिया कजिया। नाई, नाई, तो बहुत जरूरी चीज बाकी है। जावा जा, जावा जा, कइ लिहा जा। ठीक है समधी जी। का बताई, फोनवा धरे के मना नाई कहत, लेकिन का नी कहे समधिनिया ढेर बतुआती नाई, धई देली। चली झिंगुर बाऊ क हाल चाल लइ आई। यह साइत रुपया पैसा क कौड़ी हमरे नाई है। हाँ, कुछ जियब गरम कराए। आज के बाद बिहान उनका पतोहियो आइ जाई, ओकरे बाद हमार तड़ी तापड़ी बंद। ऐसन कुछ तिकड़म लगाई कि 50,000 आज ली निकाल, नाई हो वाली हाल होइ जाई भइल बियाह मोर करबे का। लटक जाई हमरे मोबाइल की किस्तियो लम्मा लम्मा। वैसे कल आगे जमा करके छुट्टी पाई जाब। का हो भैया झिंगुर, अरे जब से तोहरे बेटवा के बियाह पटरिवान तब से हमार हाल चाल लिहते नाई हो, जब से समधिन का नंबर पायो। अरे आओ, आओ बाऊ, ऐसन काहे कहत हो, तोहरे ही नाते तो पायन, आओ बैठो। नहीं बैठब तो नाई, बैठब भरे मौका नाई है। और कहो तोहार बातचीत कहाँ तक आगे बढ़ा, मने चले क है ना बिहान? अब का जनी बाऊ, आज रतिये से तो समधिनिया फोनवे नाई उठावत ही। अरे तू का कहत हो? हाँ हो, सही कही थे, रतिया में पाँच छह दाई टराई मारेन है, फिर यह जुनिया भी ना हमें से पूरा टराई मारी थे, उठौते नहीं। ओहो अच्छा, सुनो सुनो, अरे बाऊ बिटिया के बियाह के ताव है, जरूरे कुछ नाई तो अपने लाजन कुछ ना कुछ दिए सुने, हाँ, इज्जत पानी भरे तो बियामत करत होइहैं हर बार। जैसे जेकर मरद आज 6-7 साल से गायब हैं, तो उन्हें मेहरारू के दिलस पूछो कहाँ से काव जुटावें। हमहू से कहती रही कि 40-50 हजार का अगर बियामत होई जात, तो हम एक दुई सामानो दई दीत अपने बिटिया के, जौने से इज्जत पानी रही जाए। अरे, तो यहमा कौन बड़ी बात है? आखिर हमरे नात बात तो बने जाती, जैसे उनका इज्जत तैसे हमार इज्जत। लइ लो 50,000, तो लाओ दई दो, दई अइबे। यही कुल के मारा नाई फोनवा उठावत ही का? हाँ, अब हमें तो यह लागत है कि यह कुल बतिये है, सोचती होइहैं, परेशान होइहैं ना अपने मा। अच्छा तो ठीक है, लाइत हम दीत। मिले 50,000 तुमसे हम पहले। हाँ, तुहे तो, और तुहे के साथ साथ समधिनियो मिली नजर छौंक। ब्याह के बाद हमें का मिली? हेलो भैया, हेलो, पूरे 50 है, लियो, लइ लियो, कहि दियो ज्यादा टेंशन ना ली है। ठीक है, ठीक। अच्छा तो हम चली था। हाँ चलो, हमरो जियरा लाग रहा, आइ गयो तो जानो तनिक मन का टेंशन दूर भा। हम सोची काहे नहीं उठावत ही, इतनी छोटी बात रही। चल भैया, होइ गया काम। बप्पा हो, कानी काहे मन हमार बहुत व्यथित होत है। बीते आज तीसरा दिन हुए, वही हिसाब से तो कल ही हम बियाह के मेहरारू लइ आए होइत, उ तो फोनवे नहीं उठावत ही। हाँ रे बाऊ, कुल तो हमरो दिमाग चक्कर खात है, हमरो फोनवा नाई समधिनिया उठावत ही। हम तो कहित है ना बप्पा, जे बियाहवा लगाइन है, उन्हें लेके जाओ ओकरे घर तक। कानी काहे ओकर फोनवा आज 3 दिन से स्विच ऑफ देखावत है। उहे हाल है, उहे हाल है, उहे परसों नरसों बात भय रहा समधिनिया से, बकिया आज तीसरा दिन हुए, उहू के स्विच ऑफ है। बप्पा हमार जीव लागत वागत नाई है, जाओ, हमें तो कुछ दाल में काला देखात है। जाइत रे बाऊ, सही कहे था। हाँ, तो मन्हे लइ लिहो, तो जाओ दोनों जने। हाँ बाबू। हमें तो लागत है दाल में काला नाई, पूरी दलिये काला है। साला जब हम ही काला है। अरे, अरे, चुपाई मार के बैठा रहो, टेंशन ना लियो, चली थे, चली थे, उनके घर ही चली थे ना। चली थे, देखी थे का बात है, का नाई है। हाँ तो बाऊ, एका जाने रहो, ना ओकरे बिटिया के फोनवा आन है, ना वही फोनवा आन है, दोनों का स्विच ऑफ है। हमार लड़को बहुत परेशान है। चलो, चलो, घबराओ ना अब्बा, हम कुल परेशानी दूर करी दी थे, घरा पहुंची तो। चलो, चलो, बस आई गयो, ये हुआ आगे घर ओकर। आओ, बढ़िया आओ। चलो बाऊ। हे भैया, इहे एक ठो मेहरारू बिटिया रहत रही, कहाँ हई? अरे वो मेहरारुआ जौन बिटिया वाला के रहती रही, वो तो गए। गए? कहाँ गए? अरे बाऊ, मध्य प्रदेश का रही, जाने हो, मध्य प्रदेश का रहे वाली रही, लइके गए आपन बिटिया बा। अरे, ई का कहत हो बाऊ? काहे इतना सनक गवा गए आप? अरे बाबू, कैसा न सनक जाए, वही के लड़किया से इनके लड़कवा के बियाह होइबे रहा। मुँह देखो, देखो, वो मोटी रकम ओका दई चुके हैं। तब्बे तो आधा सामान लइ गए, आधा छोड़ के चली गए। उहे जला कटा, जल्हा सल्हा, बर्तन बनावे खाए वाला चीज छोड़ गई। जब वो मोटी रकम पाए गए, तब ओकरे आगे बर्तन जल्हा का हुए? तो ई कैसे बाबू ठगाए गए वैसे तोहरे लोग हो? अरे अब का बताई, इन्हीं के लड़के कन्हे बियाह करबे रहे है, तो कहिन हमसे कहूँ बियाह लगाओ, तो हमहू बाऊ हेरत हेरत दिमाग लगावत लगावत तब सोचेन कि एका बहुत दिन से देखी थे बिटिया वाला के रहैली, तो हमहू आयन वही बियाहे लगाओ चक्कर में झूठ बोल के कहेन तोहरे मर्द का दोष होई कि मने आपन ही विश्वास कइले। एका तो जनते रहन कि एकर मर्दा ही लकड़ी उकड़ी के सामान एका कुल का काम करत रहा, तो गए रहा बम्बई, तो आपन वहीं हेराई के कोरोना में आए ना आई पाए। तो वही का दोस्त बन के हम आए रहन कि कौनो भी एकरे बिटिया बिहवा हम करा ले जाए इनके बेटउआ से। तो तू ओका चकमा देबे रहे, उ तोहरे ही लोग का चकमा दे के चली गए, गए अपने देश परदेश। अब का होई बाबू, हम तो लूटि गए, बर्बाद होई गए। चलो तब अब का करबो, जौन होनी रहा तौन होई गए।